भैया, आज माँ वाराही दरबार मा उपस्थित हन, तो दुई लाइन है माता जी के लिए कि दरबार तेरा दरबारों में, दरबार तेरा दरबारों में एक खास अहमियत रखता है, और उसको वैसा मिल जाता है जो जैसी नीयत रखता है। तो आप लोगन से निवेदन है भैया, माँ वाराही दरबार में जब आओ, केहू का कोनो काम होए तो एक बार महंत जी से जरूर संपर्क करो। और महंत जी का जब से आगमन भा है यह मंदिर मा, तब से अतना साफ सफाई, अतनी व्यवस्था तेज रहा थी भैया है कि एकदम भाई, और जवन मांगो तो मिल जात है माता जी के दरबार में। तो आप लोग से प्रार्थना भैया, बिल्कुल आओ, और कोनो काम होए, अगर केहू का कोनो काम होए तो एक बार आप संपर्क करो। आज्ञा से मंदिर महंत साध्वी रामा जी से संपर्क करो जब आओ मंदिर में भैया। तो आप लोग सभी लोग आइए, देखिए हम इतना दूर से चला आए हैं, तो सभे आओ भैया, और जौन मंगबो तौन मिल जाए हियाँ माता जी के दरबार में, केउ निराश होइके नाई गा है। जोर से बोलो जय माता दी। वाराही माता की। जय।